कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा? जाए चंदा, ले आवा खबरिया, कैसन बाड़े मोर जान चंदा, कैसन बाड़े मोर जान हो। हाँ यार, एक अंजुरी में का होए यार, समझ में ना आवत है। एक अंजुरी यार, ढेर घरे में आगे। अब एक तो यार, ई बहाना पाई यहाँ धान अबे कटा है, जेकरे दिन घरे जागा नहीं, धरे ना, ना, धरे ना, ना। पिछान गेहूं, गेहूं पावत ही, और चाउर हमका बहुत नीक लागत है यार खाए में। भात तो हमहू के नीक लागत है यार। तो फिर कुछ ऐसा गावा, गेहूं चाउर सब मिल जाए ना यार, एक के घरे में। गाओ ना, हम तो बजाओ भाई ढोलिया ले यही। अरे दोस्त, मनई देखा यार, गावे वाला एक तो गाई ना, सुनवैया रहे के चाहिए ना। देखा, बढ़िया से गउबे सब सुने। गाई थी, तुम जब जनता यार, तू सुने ना, हम आ गाओ नहीं। हाँ, तू ये गाओ, देखो भगवान है मालिक कहाँ। का भया? सही ना गाई का? नहीं, गावत है बढ़िया, भगवान, वो तारे भगवान वाला तो गावत फिर है। यार, ट्रेनिंग भया भैया हमारे, देखे कुकरिया काटे ना यार। डरान तो। हाँ यार। हे, हे, बड़को जी आए हैं भाई तो। बड़वार घर है, कुकरो जी आए हैं, का अब तो मिले कुछ नहीं। पता नहीं मिला था कि नहीं। बोलते नहीं। एक दिक्कत और है। का? कोशिश ही करा कर घरे से मेहरारू निकरा यार। मेहरारू निकरे से उनके दिल यार थोड़ा पसीज जा तो देत जल्दी। गेहूं चाउर सब दे लागत ही। कोनो कोनो घरे यार आटा के साथे ना खटाई उटाई सब मिल जात नोन नोन। ए, लेकिन यार, लोन लौंडो आवत हम नहीं देते। लौंडा थोड़ी देंगे यार, लौंडा तो ऐसे भगावे लागत है डांट के। 2 रुपया दे देते, होई। 2 रुपये की बात करता है, डांट के भगा देते बहरन से। बुलाओ, बुलाओ, बुलाओ। माई! ए माई! के वहाँ है? हाँ। हाँ, ये गावा हुआ है। का गाई? ए, गाना उना तो सुनाई दे। यार, तो पहले गवाइन का कहा थी यहाँ भाई। ए, कुछ गउबे, उबे दे दे, भाग जाबे हम। का गाई? तनी भजन उजन सुनाई दे कुछ। माई, गेहूं चाउर देबू कि नहीं? हाँ, चाउर दे। चाउर हम कहूँ ना पाए जान। उगे दे, गाना सुनाई दे। गाना तो माई सीखे ना ही ज्यादा हम। अरे यार, अबे ताई तो कहत रहा गउबे। रुका रहा यार, नहीं मैं ढेर गवावे लगी हूँ। इस तरह कहा पे ठीक है। गावा बजावे के हम लावत है। गवावत है माई। तो जब चली जाती है तो कैसे गाऊ? के सुने? ऐसे सुनत रहा। चला सुनत रहबू। अब ये जो बहुत तेज आवाज हमारा ना आया है ना। ठीक है माई, लेके आवा। बैठा। यार तो पहले न गावे के कहत यहाँ। गउबे न त कैसे बउबे? यार लेकिन एक दाएं गा देबे ना, ढेर मिल जाए। तू गाया? यार ऊँच खाला है यार। इतना यार चाउर मिला है। हाँ। इतना। एका सब रखना नहीं भाई, तनिक दी है। कितना ये है? जाओ ना, यह है। ले माई ढोलकी बजाओ, तनी तू गनवा गा ले। ले माई जानती है, ये बजा देते तो गा दी, जौन मिले उन समझ लेंगे। हाँ, बजा लेत ही लागत है। जहिया से चल गइलू छोड़ी के हमके, जहिया से चल गइलू छोड़ी के हमके, जिंदगी भइल सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़े मोर जान चंदा, कैसन बाड़े मोर जान हो। जाए चंदा ले आवा खबरिया। तू गाए रहा क्या? हाँ, गावत है, तू गावत। जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़े मोर जान चंदा, कैसन बाड़े मोर जान हो। कब कोरवै में हमरा रहत राली, क्षण भर जुदाई ना सहत राली। अब तो हमार बिना देखले सुरतिया, अब तो हमार बिना देखले सुरतिया, होई जात कैसे बिहान हो, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोर जान हो, ए चंदा, कैसन बाड़ी मोर जान हो। आओ माई, अब कुछ ले ली चली दादी, नहीं दिन बिताए नहीं है, जनती यहाँ मनई एक अंजुरी चाउर दे के दिन भर गवइये बैठाएगी। हाँ, ठीक है दादी, चलिए अब दूसर दुआर देखी ना, हियाँ पाई जौन मिलता है। हाँ, लेकिन दादी बहुत अच्छा काम करी, जौन गाय देहू। चला। गाय दिहे, बजाए अरे दिहे। बजाए दिहे यार, बजाए दिहे। ठीक है दादी। यार बहुत देर लगावत है, पता ना गनवा सुनी कि ना गाऊ दिन यार, दादी बजाए के चली गई यार, हमको उतना बजावे ना आयो ढोलकियो। हम बजाउब ना। अब फिर गावे कहीं का कर दिया? गाया है, दूसर गाना गाया। दादी यार पता ना गनवा समझिन ना जौन गाए यार, इनके बिना भक्ति कुछ गावे पड़े। पता नहीं यार, यो सही है। माई। ए माई। लागत है यार पतोहिया लावे ना देत। का माई पतोहिया लावे ना देत रही का? लाया हाँ, का भाई? तो यार नहु गोहूँ लेके आई यहाँ। दे माई। क्या और कह रहे हैं? ये तो कहन गोहूँ लाओ, चौरो दे देत ही। ठीक है माई। कटियावा ओकर चौरो। चौरो हमाइन के देहु लेकिन। हम ना खाब का? ए, तो हम और खाबा यार। तू यार शांति से बैठा रहा, साथे आया तो। ले आई हम दावा माई। पाए तो है इतना चाह। कहाँ पाए? एक अंजुरी यह माई, एक घरे मिली यह। दुइये जने तो खाबे। अरे दुइये जने ना, घरो ढेर जने हैं। लखत हुई घरो ढेर जने। घरो लखत हुई, घरो भरे के बारे देई। माई आटा ना आया है। है तब। तनिक दे दे तू आटो। गोहूँ पिसाए ले है ना? अब पिसाए ले माई, ज्यादा पाए ना ना, एक पौआ लेके कहाँ जा पिसावे? तो गोहूँ दे दी, चौरो दे दी, आटो दे दी। अरे तो अब वहीं खाए भरे के तो दे दे। अब वहीं खाए भरे के दे दे माई। अच्छा लाओ। नहीं ले, कैसे तो कुल चौरवा देखावे लागे है यार। अरे यार चुप रह के थम धरी, अलग अलग 10 फुट की धरी, कुछ लाउत ना तू, खाली हाथ चला आया। ढेर के कहाँ देख तू यार शांत रहा यार, हमका सिखावे तू यार, भीख मांगे, 10 साल से मांगे। ले, आटवा ले ले। पकड़ा। बहुत नीक। तू लाया कोई रोपे भी ना? मुँह रोप ले। ले तो हाँ। हम रुपये खाए लेई हैं कि तोका तोका पता ना रही का भीख मांगे चलते हैं? यार बताए तो रहा, लेकिन अब हम सोचे सब लेहे होबे तू यार, कपड़ा उपड़ा। यार। पकड़ते आए हमू कौन बात है? ये हेमा बा माई, चौरवा में जिन मिलाए दियो, ना एहसान उठे। बड़ा नीक था लगा, छुए बिया। ई बर्तनवा छुआ दू, एक देहे जाके रखबो। ले बर्तनवा ले जा। चला। चला भाई, चला। बर्तनवा मिला यार। अब तू एहमा मांग यार। हाँ। हाँ, मांगे दोनों जने। ठीक है भाई। बढ़िया है। उनका पढ़ाया लिखाया जी नहीं है, भीखिन मंगवाया। दाल वाल लाने वाले। एक एक मांगे जाए, दाल दे दे तबे और मांगे लगे। हाँ, इतना बहुत है, ले जा। माई, एक ठे चीज और बताई। बतावा। रोटी ना धरे यहाँ। बात आऊ? बहुत तेज भूख लाग गया माई, आई भूखा ना आए। काय ना आए रहे, का ढूंढ रहे? हम ना खाए रहे, ये खाए रहे। इधर मेरा भी खदेड़ दिया। ये खाए रहे, हम ना खाए रहे। ए, हम ना खाए है यार। आप तो हम रोटी ना खाई। तू यार गेहूं ले ले है ना, अबे कहीं गेहूं लेता, रोटी खाता, एक जने ले लेते, हम खा लेते, तू चला घरे खाया। कहे तो हम रोटी ना खाई, चावल खाई थे। भूखिया तो हमरो लागी है अब ना माई यार। ना पाए, सुबेरे कुछ ना खाए, माई चाहे रोटी मिल जाए, तू खाए डाऊ हम। तू चावल खाबे रोटी? माई, दल कोचौना है। क्या बा दल कोचौना रे? कुछ ना है माई, लावा रोटी हुआ सुखी दे ना खाई है। क्या दल कोचौना रे? मांगत देबे का तो मिलिन जाए। शांत रहते भाई, तोका सही ना पकौड़ी सब लाके दे देंगे, बताओ। भीख मांगे आए हैं कि रिश्तेदारी करे आए हैं? माई के यहाँ नाती भा, तोका पता नहीं ना? नाती नहीं, सब भा है। तोका ज्यादा पता है, पहली बार है गाँव में मौते ही नाती भा है। माई रोटिया लावा, कुछ लावा। रोटी लाओ तो इन्हें काहे लड़ता है? दो ठे लाऊ माई, जौन लाऊ दो ठे लाऊ। दो ठे तो हमरेन भरे का है। अरे और घरा मिले अबे भैया, कहूँ कहूँ परेठो मिल जाए, फरो मिल जाए तो का अबे चाउर का समय है। चलो हाँ, ठीक है। प्रोटीन से पेट जिन भर ले। यार लेकिन मारे बहुत तेज यार। अरे यार, मैं समझो कि तोका 300 कहे, 300 तोका देबे, तो साथे रहा, सीखा कैसे मांग और जौन गहुआ उहुआ मंगवावत ही? यार, हम तोहके 300 नगद देब ना शाम की। चाहे मिले, चाहे जिन मिले। चाहे मिले, चाहे जिन मिले। तोहके दिहाड़ी सब यार, दिहाड़ी यार, लेकिन 350 है यार। तो यार, कमवा तो आराम के आए, जाए कैसे मांगे का है बस। तोका फरुआ लेके दिहाड़ी नहीं खटे का है तोका। चलो, ईंटा गारा नहीं करे का है। गावत है बढ़िया गाना सुनता, ढोल बजावत है, इससे अच्छा कौन काम है? ठीक है भाई, ठीक है, जो मौज मस्ती करा। अरे भाई, हियाँ से तू यार लौंडा उड़ौंडा में काम ले, जल्दी जल्दी खाए भागे ही है। आ गए, आ गए। आई गो माई। जल्दी जल्दी खाए भागे, नहीं मऊ बिगड़ जाबो। तोसे कुछ नहीं कह दे, हम ना खाबे, नहीं तो तू आए लागा और थरियो उरियो ना लाए। ओह नो! लावा माई। सब्जिया गोभी क्या? नहीं, पनीर देंगे तोका। नहीं, ठीक ही है। जल्दी जल्दी खा। तू खाबे? हाँ यार। ले जाओ ना, दो चीज मांगे हैं। ले पकड़ा। यार, ये रोटिया यार, तनी तनी जरी है यार। ज्यादा यार नौटंकी जिन करा, माई लाइके देती वहाँ हमका, माई बहुत सही लागत यहाँ यार, जौन कहा था तुरंत लाइके देती यहाँ, और का चाहिए? बोरा जिन तू। तोका हम आलू धई देते खा, समझा? गोभी तोका कौन मिले? ये गोभिया तनिक दे जा यार। चला एक ठे ले ले, अभी इतने में खाए ले, दोबारा सब्जी ना दे। जल्दी जल्दी खा। पानी मंगाओ, पानी। पानी चला के नलका है, पी ले हम। ना भरा, जौन का हाँ मिलाए रहा तू बस। ठीक है। क्या हमारा नौटंकी कैसे शुरू करते हैं। ठीक है, ठीक है। ठीक है? चलो। तनिक जनान। तनिक कैसे अब तुम लड़त बताइए। पनिया पी ले, आज कतबा कटाई। पी ले पनिया। दूरिन, छू दे। लोटवा दे देता ही बच्चा है। चला, ले ले लोटा। यार, इतना में का यार, ठीक लागत है यार, इस तरह तो बर्तन की दुकान खोल सकत है। नहीं यार, एक लोटा पाइए, एक टिफरिया पाइए, बस तोका ये दो चीज चाहिए भीख मांगे में। चला भाई, और माई बहुत नीक लागत है यार, जौन बहुत तुरंत रे। बरधरा यार, पनिया पी लेबे तो। अबे भूख क्या है? तनी के। तनी क्या है? तोरे ढेर लाग। एक रोटी खा लेबे ना? हाँ, हाँ। देखा अब हमारे नौटंकी कैसे। ठीक है, हम जौन कहा, हम जौन कहा तो कह दे, "हाँ माई, हाँ माई" करे जाया। ठीक है। ठीक है? तेज से, धीमे से? धीमे से। चलो, ठीक है। जैसे हम कहबे, "माई, हमार रोटी छोड़ ले", तो कह दे, "हाँ माई, हमरे और भी भूख लागी है।" ठीक है। एक तो पाई जब एक हम पेट भर गई। नहीं तो और हम, और हमका गाँव कोनो घर दिखात नहीं ना होला है। ठीक है। ठीक है। चलिए शुरू है नौटंकी। शुरू करे माई, माई बला के तब ना लिख। ए माई, माई, ए माई, ए माई, माई, ए माई, ए माई, माई, माई। अरे भैरवा, मुताओ। हाँ, का हुआ? का भाई? छोड़ लेन हमार रोटियां। काहे तुमने झगड़ा करत है? ये हमार छोड़ लेन। तू हमार छोड़े हा। तो शांत रहला होता ही है, मैं दे दूं यहाँ तोरे हम। अरे रुका, लड़ा जिन लड़ा। यार भूख लाग रही, का अरे भूख लाग रही, माई का हमार रोटियां छोड़ ले बे। दो चीज मिले, तो में एक छोड़ ले हा। चला। लावत ही। अब हम ना खाबे, तू खा भाई। तू खा भाई। यह तो भूख लागी बता। यार भूखिया तो लाग रही, हड़का लिया, भूखिया सब चली गई। रुका, आवत। सब्जी रोटी दोनों में। होए देबे के नहीं। ना होए तबो चुरक देंगे। चुरक में लुआर देंगे। घर आटे तो आई। घरे तो मेहरारू देत ना, यहाँ माई तोके चुरक देंगे। आप तो दाइन दे माई नहीं की जागत। देहे बाटी। ला सब्जिया तब टाइम पी ली। रह दे, पी ली। कितना सब्जिया देखना ना, सुखे खाए। चलो ठीक है भाई। ये सब्जियों लाया है का? सब कुरे दे माई, सब कुरे दे। नहीं, चावल ना खा। अब ना होता है जे हाथ। नहीं। नहीं, हम ना खाबे, हड़का लेन बहुत तेज। नहीं, नहीं, तोरो खात रहा, कहूँ चावल नहीं। ये सब्जी डाल दे, हाँ, खा ले, ना, ये क्यों ना खाए? ना। नहीं, वो ना खाई, माई, उनके पेट भर गया है। उनका माई पानी दे दे तू। लेत रही पनिया, ठीक है, रहा दे, रहा दे अब। अरे, थोड़ के दे दे के देला है। नहीं, माई। तो तुम खा लिया फिर। बस माई, इतना खवा दू, बहुत है माई। अच्छा, बहुत सही है भला। अपने घर आज तक ना पाया, इतना दिन से भीख मांगे। का भवा, का बताई रही है? गेहूं चाउर दीं, खटाई दीं, आटो दीं, खनो दीं। खनो दीं। सही है यार। सही है ना? और एक का? लोटा बर्तन तोका दीं, कटोरी दीं। ये हमका दे देबे? और का, लइ ले, अब तू पाए है तो का हमरे थइये है। ठीक है भाई, पनियो ठंडा ठंडा मिला है। चला ठीक है। तू यार ज्यादा लबर लबर जिन बोला, नहीं तो मैं ये सब लऊ लेंगे जो है यहाँ पर ये लोग। जल्दी खा चला, आनो की मांगे। काहे के घरे नहीं आसा है। चला ना बे, बेटा उनके निकरिए ना तो वहीं छोड़ ले खोलो बर्तन हो जौन रहे बा। जुठार दे या का छोड़ दे। लोटा मिला था। एका धोई धइला तो, एका हम कहे मुँह दे। चला वैसे धइले का हो गया? जैसे तो है मन भाई, गेहूं के दे तो हम रोबे जुठवे में का। चलो भाई, रस्तों में धो लेब ना, पानी वानी मिले तो। लेकर आ। निम डावा ना कमंडलवा में। कमंडल कहाँ बाटे? अरे, ये झोरीवा में। चला धरा। कैसे नहीं बांधे यार? एकर रखा ही। चल। ओका हम लाई लेते हैं। चल। ढोलिया लेके आ रहे हैं। और का यार? चला, मजे में लिया है। चलो, चलो। बढ़िया घर मिला यार, जब घर रहा ना मनाए, वहाँ घर आके। यहू घर हम के वही ना? दोनों घर एक का यार। अच्छा, अच्छा। अच्छा। डबल बिल्डिंग यह है। वह तो हम कहे यार कि घर बहुत दमदार ना लागत बा, लेकिन जौन देत यहाँ सही से मनो दे। तो भैया कुछ दे जा यार। का भाई, वो वहीं देखे, वो बेचत रहे यार। कहाँ भाई? मांगे। कहाँ? देखे तो लिए गए, बेचत हम ना रहे भाई। तू इन दोनों जने रहे। कब देखा है? अब वहीं देखे है। नहीं यार, हम ना रहे भैया। यार भाई, 100-50 ले। कुछ दे दे भैया। कुछ दे दे यार। जिन कहा यार भाई। कुछ ना बा भाई हमरे पास। कुछ है ये ना ना? कुछ ना आया। चला हमरे साथ भीखिन मांग ले, जब कुछ ना आया तोरे तो। अरे हटा यार, ये जा, जा, ठीक है, दिन में ये तो और सबके ये नौटंकी लगा रहा है। भैया, तू 1 रुपये देबे भगवान, अरे यार, तो 10 रुपये देंगे भैया। चला यार, हटा। चला यार, इनके कुछ ना लगता है, बहुत ज्यादा गरीब हैं। भैया, चला, काट कटोरा नहीं जा, 100-300 रुपये दे रोज। अरे यार, जा, जा, ठीक है, फालतू वहाँ ना करा। ए, इतना ना गुस्सा आ जाएंगे भाई। चला, बाबू, मरबो करे। कोई चली, हमू आगे तुमका गाँव ना दिखाता है। चलो, लौटी का? चली यार। चला लौटा भाई। देखे कैसे कैसे घर मिला, एक घर में इतना मिला, एक घर में एको ना पाया, कुछ ना पाया। जो यार, ना के एको रुपया ना कह दे। पानी कहाँ तो का गेहूं बेचत देख ली तेरिया कहीं। यार, अब वहाँ ढेर गाहकी आवत है, हम का जानत रहे ये गेहूं ना क्या। चला। चला। कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद में मुझे। आपन गड़िया कहाँ धरे यार? वाह, खड़ी है भाई। चलाओ जल्दी। अच्छा भाई, मुँह खड़ी करे यार, ना मैं पलसरिया देखती तक को न देती हूँ, तो का गेहूं बेचत देखे रहन। चला भाई, ले। ले का पकड़ा, धरी। धई ले ना, लाओ बटोर तब दे दे। एका पकड़ के ऐसे बैठा पीछे तो। लाओ। दावा यार तू। रखा, चला, निकाल। देखिया, मेहनत करे के पड़े तनिक नाहीं। कुछ नहीं यार, बस ये है यार कि जानता है, बस ये है कोनो कोनो घरे बेकार लागत है यार, जब ना मिलत तो। आप पलसर नहीं देखी, मैं दौड़ा के मारत था। शांत रहा, निकला जल्दी, नहीं कि देख के कहे, "अरे, भीख मांग में पल्सर खरीदे हैं।" नहीं।